फुफ्फा हो, ए फुफ्फा, कहाँ हो, ए फुफ्फा? अरे बेटा कल्लू, का भा? ए फुफ्फा, का बताई हम, हाँ, गाँव भर में बहुत बवाल चलत बाटे यह समय, बहुत बवाल होत बा। अरे, जे अपने फुफ्फा के समोसा नाई खियावत है, हाँ, तो जेकर फुफ्फा मर जात बाटे। यही नाते हम दौड़ के चला आएन है कि हम आज फुफ्फा के अपने समोसा खियाई दी, और बदले में 1000 रुपया लेत है फुफ्फा। जे जे यस करत है, तेकर फुफ्फा बच जात हैं, नाहीं तो फुफ्फा मर जात हैं। तो फुफ्फा, तू समोसवा जल्दी से खाई लो और बदले में 1000 रुपया हमें दे दो। हाँ, नाहीं फुफ्फा, तू मर जाबो, जान लो। हाँ, पूरे गाँव में पता कर लो कि हाँ, पूरा ये एकर बहार आई चुका बाटे। हाँ फुफ्फा, तो जल्दी करो, तू मुँह खोलो। ये कल्लू, कल्लू, कैसन बतियावत ही? कुल अफवाह हुआ मर्दवा नहीं के। हाँ, ई कुल अफवाह में तू आई जात बाटे हो। और पहली बात जौन है, हम जनते हो बाजार चीज, ई समोसा सारे हम खाइत नहीं। हाँ, हमरे गैस बनाई लेता है, पेटो हमार नहीं सही रहता है, हमें वो दवाई खाए पड़त है गैसे के। हाँ, तो हम ई कुल नहीं खाए पाए समोसी समोसा, बाहरे के हम बाजारू चीज नहीं खाइत है। ये फुफ्फा, तू कैसन बतियावत बाटू? अरे, मने जनवा रही तब तो तू दवाइया रोज खाबो गैसवा के। हाँ, जनवा नहीं रही, हाँ, मर जाबो। अरे, देखे हो झिनकुआ के, हाँ, झिनकुआ के फुफ्फा मर गइल कि नहीं मर गइल? पता चला है कुछ? हाँ, उ समोसा नहीं खियाई, हाँ, ओकर भतीजवा, तो जौन है उ मर गए। हाँ, तो यह नाते फुफ्फा समोसवा तू खाई लो और 1000 रुपया दे दो। हाँ, हम अपने फुफ्फा के जानते हो कि हम तुहे कितना मुहाइत है, दिलो जान से ज्यादा मुहाइत है, तो तू हमें 1000 रुपया दो तुरंत और समोसा के खाओ, मुँह खोलो जल्दी। अरे फुफ्फा, लो, खाओ, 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 जल्दी मुँह बाओ, हाँ, खा लो फुफ्फा, खा लो जल्दी से। अरे फुफ्फा, जनवा रही तब कुल काम आई, हाँ, ई कुल नाई देख जात बाजार वाजार का सामान, हाँ। अरे फुफ्फा, खाओ, जल्दी खाओ। अरे कलुआ, हमें बेधम ना करिए, अरे हमें बेधम ना कर, हम ई कुल नाई खाई बाजार वाजार के। अरे बाप, तो भाग, भाग, भाग। अरे ई कुल अफवाह में ते आई गए, ते आई गए अफवाह में। कलुआ, जा, जा, हटा, हटा मेरे लग से। ए फुफ्फा, तू मुँह हरियन करो, मुँह तुरंत हरियन करा, ना घबराइए, हाँ। अब बता, जनवा चला गया फुफ्फा, जल्दी मुँह हरियन करा। अरे भैया कल्लू, हाँ, तू खियाई देहो ना अपन वाली, बताओ, हमरे अंदर में जाते भर में कान का गुड़गुड़ाए लागा हमार पेटवा, हाँ, गुड़गुड़ाए लागा, अरे बाप रे बाबा, अब हमार तो हालत खराब हो जाई। अब तू हटा लो भैया, तनका भर होई के तोहार वाली ना होई गए। हाँ फुफ्फा, अब ठीक है, हाँ, लेकिन फुफ्फा अभी ना दे कमवा भाई फुफ्फा, अभी तुम्हें 1000 रुपया देके हम, हाँ, 1000 रुपया भी देके पड़त है, तब आदमी जान बचत है फुफ्फा, हाँ, नहीं एक हफ्ता के अंदर मर जाबो, हाँ, ई जान लो, हाँ, जान समझ के काम करे चाहिए, और तू बात समझ नहीं पावत हो, हाँ, तुरंत 1000 रुपया कल्लू के जेब में दे दो। अरे भैया, ई कुल मनगढ़ंत बात हुए यार, अफवाह हुए, हाँ। कौन तोहरे पास सबूत बा, बताओ, कि सबके फुफ्फा मर जातिन, जे समोसा खात है, नाई खात है, और ते एकर फुफ्फा मर जातिन, हाँ, और 1000 रुपया देक पड़त है। ई कुल अफवाह हुए बच्चा, हाँ, ई कुल अफवाह में तू ना जाओ, हाँ। कोनो सबूत बाटे? अरे फुफ्फा, तू का बताई, तुहे हमरे बतिया भरोसा नाई होत बाटे, हाँ? हम तो हुआँ बस से दौड़े दौड़े चला आएन कि फुफ्फा के कैसो हम बचा लिए अपने, सबके फुफ्फा मरत जात बाटिन। तो ऐसन करो कि 1000 रुपया दे दो फुफ्फा, हमार कहा मानो, हाँ, नहीं तो तू पता करो गौवा में, केहू के नंबर हो तो फोन करके पूछ लो कि हम सही कही थी कि गलत कही था। हाँ, ये तो बतिया तू सही कहो कल्लू, रुक जाओ, हमरे पास एक जने नंबर बा तोहरे गाँव के। हाँ, हाँ, तो हम उनके लगे फोन करी था। हाँ राम दुलारे भैया, अरे भैया, कैसा सुनित बा तोहरे गौवा में जौन है, सब मरत जात बाटे, हाँ, इहे कल्लू आए बाटिन और कहत हइन कि जौन है फुफ्फा समोसा खाई लो और समोसा जौन है खियाई दी। जनतो हम बाजारू चीज खाइत नाई, कोनो चीज हमरे गैस बनाई देत है, यार बाहर के सामान जनतो हम नाई खाइत, खाली घर के बनल खाइत है, तेल मसालो ढेर हम नाई खाइत है। तो जौन है ये कल्लू आइन जबरदस्ती समोसा खियाई दिन और बदले में 1000 रुपया मांगत हइन और कहत हइन कि इहे रिवाज चला बाटे, जेकर फुफ्फा यस नाई करत हइन तेकर फुफ्फा मर जात हइन। तो हम फुफ्फा तुम्हें बहुत ढेर मुहाइत है, तो एह नाते जौन समोसवा तो खियाई दिन, बदले में 1000 रुपया मांगत बाटिन। तो का कहत बाटे तोहरे यहाँ कि रिवाज चलत बाटे का कि जौन है, फुफ्फा तेकर मर जात बाटिन जे ना 1000 रुपया देत बाटे? तो इहे कल्लू कहत हइन कि पता करो हमरे गाँव में ऐसे होत बाटे। तो कल्लू बहुत सनपात के आए गए हैं, डराई गए हैं एकदम से। तो हम इन्हें समझाई बा कि अफवाह बाटे कुल, ई कुल कोनो बात नाई बाटे, और लेकिन ये मनते नाई हैं। तो का है बताओ, तोहरे गाँव में ऐसे होत बा, कलुआ का सही बतावत बाटे? पूछ लियो, पूछ लियो, पूछ लियो, हमरे बतिया ना भरोसा फुफ्फा तो पूछ लियो। का कहा तो ऐसन तो कोनो बात नाई बाटे। हाँ, तो कलुआ ऐसे हमसे झूठ बोलत बा का? का रे कलुआ, ते अपने मनगढ़ंत बात बनाए बाटे, हाँ? यस के तो कोनो बात नाई बा। राम दुलारे भैया बतावत हइन, कहत हइन कि जौन है, यस कोनो बात नाई है गाँव में, यस तो नाई सुनाई पड़ा बाटे। ई कहाँ से कलुआ सुन लिया है जाए के, और लीला किहे बाटे दुनिया भर के, हाँ? तो ड्रामा फैलाए बाटे यहाँ। अरे फुफ्फा मर्दवा सामी, हाँ? तू समझ ही नहीं पाओ, वह हुआ पटीदार, हाँ? वह चाहबे नहीं करथिन कि हमार फुफ्फा जौन है जिंदा रहे, हाँ? काहे तू रहा तो बहुत सपोर्ट रहा था हमन के, हाँ? तो वह जौन है जलन करत है, वह चाहत हैं कि तू जल्दी जल्दी चला जाओ, हाँ? इना तो छिपावत है, अभी कनिया जनते हो पटीदारी में कौन में बवाल रहा था, कनिया अभी वाद विवाद हो गया है अम्मा से, हाँ? झगड़ा करना कुल हो गया है, तो यह नाते जौन है वह झूठ बोलत है, मन के बात में ना भरोसा करा करो, हाँ? जौन हम कहित है वो सही है, हाँ? तू समोसा खाओ, 1000 रुपया जो फुफ्फा, ज्यादा बात करबो तो लागी नहीं, हाँ? ज्यादा मान कुल में बहस नहीं करे चाहिए, समझे तो ना? जान है तो जहान है, तो पहले अपन जान बचाओ, हाँ? 1000 रुपया फुफ्फा आवा जावा करी, हाँ? तू हमें दे दो, हाँ? झट से ओकरे बाद अपन फोन करके पता करा करो। अच्छा रुक जाओ, रुक जाओ, हाँ, ये जने के नंबर और तोहरे गाँव का हम रखे हैं, हम उनहु से बतिया ली, मान ली झूठ बोलत हैं, तो उनसे पूछ ली था। हाँ, हाँ, पूछ लो, पूछ लो, क्यों ना, क्यों तो जनते हुई। हेलो, हाँ झिनकन बाबू, अरे का आप लोगन के गउँवा में कोनो यह चलत है कि फुफ्फा लोग जौन है समोसा खात हिन और बदले में 1000 रुपया अपने भतीजे के दियत हिन, और यस नाई अगर करत हिन तो तेकर फुफ्फा मर जात हिन? यस कोनो जौन है चला है कि अफवाह हो कि सही बात है? नाही, कोनो बात नाही रहा, बस इहे कलुआ आ है। हाँ, कलुआ का समोसा हमें खिया दी, जनतो हमरे गैस वैस के बदहजमी है, और हम गैस के दवाई खाई थे, जबरदस्ती हमें पटक के जौन है समोसा खिया दी थे, बदले में 1000 रुपया मांगत है। कहा तो फुफ्फा जे ऐसा नाही करत है, तो मर जात बा चिंते का फुफ्फा, तो हमसे 1000 रुपया मांगत है। तो हम कहन कि कहूँ अफवाह सुन के आए बा कि का है, लाओ हकीकत का है, सच्चाई का है, लाओ हम पता करी। तो का कहत हो? अच्छा, ई कुल अफवाह हुआ है? ऐसन कोनो बात ना बा गाँव में? ये फुफ्फा उ सब हुआ जनतो नाई है गाँव गढ़ी के, उन्हन चाहत हिन कि तू ना रहो। हाँ, इनका फुफ्फा ना रहे कल्लू के, कुछ जलन करत हिन, काहे से कि तू रहीस है, जब गउँवा पे आवत है तो चार पहिया लेके आवत है, और तो सबके लागत है कि जौन है सबके सीनवा चढ़ के आवत है, तो जौन है सब जने के नीक नाई लागत है, समझो? यही नाते जौन है सब जने चाहत हैं कि इनके फुफ्फा कल्लू के ना रह जाए, और तुहार जान है तो जहान है फुफ्फा। ऐसन बात है ना कल्लू, इतना तो हमरो समझ में आई गया है, लड़िका नाई होई, हाँ, कि तू करत का है, हाँ, तोहार मनसा का है, हम एका खूब अच्छे समझ में आई गया है, हाँ, लेकिन का करी, तनिका डर लागत है, हाँ, जनमत सबके मुँह होत है। तो चल भैया, 1000 रुपया ऐसे सही तो लई जा, हाँ, अगर सही बात होई तो ठीक है, नाई रही तो ठीक है, हाँ, लेकिन ये 1000 रुपया दे तो दीत है, लेकिन जान ला, हाँ, कि जौन ई तुहार अफवाह फैलाए बाटो ना, तो ई अच्छा काम नाई हुए। हाँ, ये अफवाह है कि आगो तुहें अमल करे के परी, एका जाने रहा तू। ल्यो भैया कल्लू, लई ल्यो, हाँ, तोहरे ही में लिखा रहा भाग में, ई हमार 1000 रुपया लई जा। ए नाई फुफ्फा, तू बहुत अच्छा काम किहो, हाँ, बहुते नीक काम किहो, हमरे दिल के बात किहो। हाँ, ई पैसा के कौन हुए, पैसा तो हाथे के मैल हुए फुफ्फा। हाँ, अरे जान है तो जहान है, जानो तो कि नाई? हाँ, 1000 रुपया के लिए अगर तोहार जान ना रहे तो फुफ्फा जान लो। हाँ, ई कुल का होई, इतना कुछ जौन बनाए बाटो, हाँ? का होई बताओ? तो यह नाते फुफ्फा 1000 रुपया दे दिहो, एक समोसा तू खाई लिहा, हाँ, ई बहुत बढ़िया काम किहो, अब तोहार जान बच जाई। हाँ, अब हमहू सुकून से जाए सकित है। हाँ, नाई हमरे टेंशन दाबे रहा कि हमरे फुफ्फा के दादा कुछ ना हो जाए, काहे से जहाँ सुनो तहाँ पूरा शोर बाय, हाँ, कि जौन भतीजा समोसा नाई खियावत है अपने फुफ्फा के, ओकर फुफ्फा अब जौन है मर जात है। हाँ, तो ये नाते समोसो खिया दिहन और बदले में 1000 रुपया फुफ्फा लोगन के दिए पड़त है। हाँ, तो फुफ्फा तू तनिको टेंशन ना करो, अब तोहार जान जौन है बच जाई। ठीक है फुफ्फा, अब हम चलित है। हाँ, काहे से कि इहो है कि बैठे के नाई चाहिए, जब होई जाए पैसा पाई जाओ, हाँ, रिवाज पूरा कर ले जाओ आपन, समोसा खिया दो, पैसा ले लो और तुरंत पलट के फिर देखे के नाई है और तुरंत यहाँ से निकले के है। हाँ, तो फुफ्फा हम चलित है। हाँ, बात और फुफ्फा, केहू से चर्चा ना किहा। हाँ, चर्चा करबा तो लागी नाई। हाँ, ई जौन कुल उपचार किहन है, ई लागी नाई और कुल मामला गड़बड़ा जाई, कुल मामला ढिसमिस हो जाई। तो केहू से चर्चा ना किहा, खास तौर पे हमरे माई वाई से, हाँ, घर में कौनो चर्चा ना किहा, नाई तो लागी नाई। हाँ, ई कुल हम उपचार किहन है। हाँ, हमरे निहायत तो जानत नाई कुल उपचार, जितना उपचार अच्छा कल्लू कैली है ना फुफ्फा, ऊ केहू के आवत नाई, समझो, सब अपने फुफ्फा के मार डारत बाय। हाँ, लेकिन देखो हम तुम्हें बचाई लिहन, हाँ, अब तू नाई मरबा। हाँ, तू समोसा खाई लिहा, बदले में 1000 रुपया दे दिया। तो एहनाते फुफ्फा केहू से हल्ला ना किहा तनिको भर, हल्ला करबा तो गड़बड़ाई जाई, जान लिया, जौन कुल है, ई कुल रुपयो चला जाई, समोसो बेकार हो जाई और तोहार जनो चला जाई। तो एहनाते कोनो बात का हल्ला ना किहा। ठीक बा भैया कल्लू, हाँ, केहू से नाई कहा भैया, हाँ, हम तो समझबे करी सकी तोहार मनसा का बा, हाँ, चला तू घर के जा, हाँ, चला तू घर के जा, हाँ, समय मिली तो जौन है, हाँ, समझ में आई कि तू होशियार है कि हम होशियार हैं, तू जा भैया जा, हाँ, आज तोहार दिन है, हाँ, तो तू जौन चाह तौन कराई ला, हाँ। जिंदगी कैसी है पहेली है, कभी तो हंसाए, कभी तो रुलाए। जिंदगी कैसी है पहेली है, कभी तो हंसाए, कभी तो रुलाए। अरे मेरा जीवन कोरा कागज, कोरा ही रह गया। झिलमिल सितारों का सावन होगा, ये देखो मेरा रुपया का किनारा होगा। कहीं ढाबा वाबा मिल जाए तो होटल बाजी हो जाए। कैसा लगे मेरा वो लगना। के भाई भाई बहन, देखो कल्लू दिमाग, कल्लू के दिमाग के आगे ना अच्छे अच्छे फेल हो जाती ना। भैया रुपया मिल के चली कहूँ ढाबा पे, हाँ, ढाबा पे चली कहीं अय्यासी वासी करी, हाँ, देखियो, हाँ, फुप्पा मर्दे इतना डरात हैं अपने जाने से कि का बताई, हम जानत रहन फुप्पा डरात हैं, रिश्तेदारी भर में सबसे ज्यादा हमारे फुप्पा डरात हैं जान के, तो हम कहेन आज फुप्पा के ठग लिए, हाँ, देखियो ना कमाल, हाँ, लेकिन आप लोग अगर अपने फुप्पा के साथ ऐसा करबो ना, तो बहुत संभाल के कियो, जान लियो, हाँ, नहीं तो घबराई, आजकल के फुप्पा बहुत होशियार होती हैं भैया लोग, हाँ। तो चली ढाबा वाबा पे चली, कुछ है रेस्टोरेंट वेंट पे है, कुछ मलाई वलाई काटी, हाँ, कुछ मने पनीर वनीर जो है दुइ प्याजा वाजा बनाई के, मतलब ओका खूब अच्छे से खाई, हाँ। चली देखी कहूँ राही में मिल जात तो ढाबा वाबा तो मजा आई जात। ए भाई बहन, हाँ, हमरे फुफ्फा का आशीर्वाद दे दो, हाँ, उनके सौजन्य से ना, हाँ, उनके चूतियापा से देखो आज हम जो है बरहो व्यंजन खाई बा रेस्टोरेंट में, हाँ, ढाबा पे। अरे एकर नउवे अपना ढाबा हुए, हाँ, तो अपना ढाबा पे हम आई गए हैं भैया, हाँ, और फुफ्फा के हमरे जय जयकार बोल दो भैया, हाँ, फुफ्फा के जान लो कि चूतियापा से ना आज हम जो है इतना कुल, हाँ, इतना जो है अच्छा अच्छा, मतलब मिष्ठान, हाँ, बरहो व्यंजन खाई बाटे, हाँ, तो हमरे फुफ्फा लोग का जो है आशीर्वाद दियो भैया, हाँ, देखा तो, हाँ, अब चली भैया घर के, हाँ, घर के चली, बहुत देर होई के बाटे भैया। ये हमार खनवा जो है ना, जिंदगी में हमरे बहार बन के आए, बहार बन के आए, हाँ। इतना नीक नीक तो माई काव कही, हाँ, ई कुल तो घरे मिलबे नहीं करी सारे के, हाँ। हमरे जिंदगी में बहार बन के आए, हाँ। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। जिंदगी कैसी पहेली है, कभी तो हंसाए, कभी तो रुलाए। ए कल्लू, कल्लू हो, ये बच्चा कहाँ हो तू? अरे, ये तो फुफ्फा का आवाज लागत है। कहाँ पे दादा? फुफ्फा, का होई गे, का होई गे फुफ्फा? अरे उठ के हे आवा, हे आवा, जल्दी आवा कल्लू, जल्दी आवा। अरे फुफ्फा, ई चप्पल उप्पल कहाँ लेके चलत बाट्या? अरे तू सरऊ नहीं के अइबो कि बहस करबो हमसे? ए, बतिया तो बताओ फुफ्फा, का होई गे, काहे चिल्लात आवत बाट्या? अरे बतिया बताई देब तो उपचार ना हो पाई। हाँ, पहले काम करे के है, ओकरे बाद तब तुहैं बताई कि कौन चीज के उपचार किहे बाटेन। तू जल्दी उठ के हमरे लगे आवा और पीछे घूमा। हाँ फुफ्फा, आ गया ना, बतिया बताओ। हाँ। अरे पीछे घूमो, पीछे घूमो तू पहले। ले फुफ्फा, पीछे घूम गया ना, बताओ का बात है? एक, दुई, ले। ए फुफ्फा, ई का करत हो? बहुत तेज चोट लागत बा रे फुफ्फा। काहे चप्पल में लेके हमें लह चप्पल, लह चप्पल दियो रे फुफ्फा? कौन गलती कइ दी हम? ये बचवा, गलती नाहीं किहो हो। हाँ, गलती तोहार कौनो नाहीं बा। अइसन है कि हम तुम्हें बहुत मुहाइत है और हमरे जवार में चला है कि जौन फुफ्फा अपने भतीजा के 100 चप्पल नाहीं मारी, उ भतीजा मर जाई। हाँ, तो हम तुम्हें मरे नाहीं देब। हाँ कल्लू, तू हमार लड़िका समान बाटो, यही नाते हम भागा भागा दौड़त दौड़त आइत है। हाँ, और जौन है हम तुम्हें 100 चप्पल मारब। हाँ, अभी दुइये चप्पल भा है कल्लू बच्चा। हाँ, 100 चप्पल तुम्हें सहे के परी। हाँ, 100 चप्पल मारे के परी और 2000 रुपया तू हमें देबो, तब तोहार जान बच पाई। हाँ, हमरे जवार में बड़ा ई एकर शोर भा है। हाँ, पूरा एकदम जान लो कि फैला बाटे और सब मरत जात बाटे। हाँ, कुल भतीजा लोग मरत जातिन, तो तू हमें जौन है, हाँ, 2000 रुपया दियो और 100 चप्पल खाओ। हाँ, तब तोहार जान बच पाई बच्चा। अरे नाहीं फुफ्फा, ई कुल अफवाह हुआ है। अरे ई कुल अफवाह हुआ फुफ्फा। हाँ, ई कुल में बाती ना हो फुफ्फा, बहुत चोट लागत बाटे फुफ्फा। ये नाहीं कल्लू, तू नाहीं जनतो तू है हम केतना मुहाइत है। हाँ, जनम से अधिक तू है हम मुहाइत है। हाँ, तू 100 चप्पल खा लो बच्चा। हाँ, जान है तो जहान है। हाँ, हाँ, जनमे नाहीं रही तो का करबो? हाँ, अरे तनका चोटे बोट लागी। हाँ, हरदी पियाज धाई उठी। हाँ, लेकिन तू 100 चप्पल खा लो बचवा। अच्छा, ऐसा बात है फुफ्फा ना, तो मार लो तनका धीरे धीरे मारो। हाँ, अरे फुफ्फा, बहुत चोट लागत बा। ले बच्चा, ले। ए फुफ्फा, 80 के ऊपर होई गए। हाँ। ले, ले। फुफ्फा, एक ठो और बाकी बा। हाँ, 99 होई गए फुफ्फा। ए फुफ्फा, 100 होई गए। हाँ। रुक जा कल्लू बच्चा, हाँ, कल्लू बेटा, रुक जा। हाँ, एक ठो एक्स्ट्रा दे दी, 101 दे दी। हाँ, पता नहीं जोड़े घटावे में एक ठो गलती होई के हुए। हाँ, और तो जनवा चला जाए। हाँ, जनवा ना जाए देब। हाँ, तू पूरा 101 ले लो और 2000 रुपया निकालो। हाँ, 2000 तुम्हें दिए के है। या फुफ्फा, 2000 रुपये हो दी। अरे दादा, कहाँ दे दिया रे दादा? हाँ, हाँ, ये सना करा फुफ्फा, ई कुल अफवाह हुआ है। ए, नाहीं बच्चा, हाँ, देखो हम तुम्हें 1000 दिए नाहीं रहन, हाँ, तू तो पता किए रहो, तोरे गाँव फैल गया रहा रोगवा, हाँ, तो ओकर उपचार तू कइ के आ रहो, तो ऐसे हमरे गाँव फैला बा, हाँ, कि फुफ्फा लोग, हाँ, फुफ्फा लोग 100 चप्पल मरिहैं, हाँ, भतीजा का और 2000 रुपया लिहे, नाहीं तो भतीजा के लिए खतरा घंटी बज जाई, हाँ, और खतरा हो जाई, गड़बड़ाई जाई, हाँ, तो जौन है तोहार जान बहुत प्यारी है बच्चा, हाँ, और जान है तो जहान है बचवा, हाँ, तो तू जौन है हलो एक ठो एक्स्ट्रा ले लियो, हाँ, कि कहूँ जोड़े घटाव में गलती होई गई तो पूरा हो जाए और 2000 रुपया निकालो सामने से। अरे बाप रे बाप, अरे फुफ्फा पूरा हो गया, हाँ, अब तो 101 हो गया फुफ्फा, हाँ, हाँ। ठीक है बचवा, हाँ, कल्लू खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ, हाँ, पूरा हो गया, लइया 2000 रुपया दियो। अरे फुफ्फा, हमार दहिया भर टूटी गए, अरे फुफ्फा, दहिया भर दुखात है, चल नाहीं पाइत बा फुफ्फा, अरे फुफ्फा, ई का कियो, हाँ, कहाँ अफवाह में तू फंसी गयो फुफ्फा? या हमार बचवा, हाँ, हमहू के बहुत कष्ट होत बा तुहें सौ चप्पल मार के, लेकिन का करी, हाँ, मजबूरी रहा। हाँ, हमरे जवरवा में जौन फुफ्फा नाई भतीजा का मारत हिन, सौ चप्पल नाई मारिन, ऊ लड़के जौन है मरि गइन, तो यह नाते हमें मजबूरी होई कि हम दौड़त दौड़त चला आएन कि हमरे बचवा कुछ होए ना, और हम अपने बचवा के चली सौ चप्पल मारी और 2000 रुपया ले ली। हाँ, रुपया तो हाथ के माइल हुए कल्लू बच्चा। हाँ, अरे आवा जावा करी, हाँ, जान है तो जहान है, एसे बढ़ि के थोड़ो कुछ बाटे। हाँ, रुपया माने का, जाओ ले आओ, हाँ, 2000 रुपया ले आओ। हाँ, फुफ्फा आओ चलत हिन, और काहे से कि रुके के नाई चाही, हाँ, और पीछे मुड़ के नाई देखे के चाही, एमहन इहो बात है, और तुरंत हम जाइत है, हाँ, और जाओ लेके आओ, नाई तो कुल गड़बड़ाई जाई, और केहू के बतायो ना, नाई तो ये उपचार नाई हो पाई। हाँ, एमहन ई बात है कि सौ चप्पल तू खाई लिहा है, हाँ, 2000 रुपया दिया है, ये अपने मम्मी से या अपने जौन है बुआ से, केहू से ई कुल चीज ना बतायो, नाई तो लागी नाई, हाँ, और तहार जौन है जान वहाँ नाई बच पाई, है नाते कि केहू से हल्ला ना किहो, हाँ, और जाओ 2000 रुपया निकाल लाओ, हाँ, 2000 रुपया निकाल लाओ। यो फुफ्फा, 2000 रुपया बा, हाँ, 2000 रुपया लइ जा फुफ्फा, हाँ। ऐसन बोइब वैसे तो काटब, हाँ, आखिर गलतिया हमरो तो बा, हाँ। हाँ बचवा, हाँ, तोहरे बहुत जल्दी समझ में आई गए। हाँ, आशा करित है कि तू आगे भी समझदार रहबो। हाँ, तो लाओ बचवा, लाओ 2000 रुपया। ठीक है बचवा, हाँ, तू खुश रहा, हाँ, आपन काम करा, और तू जौन है टेंशन ना लिहो तनिको भर, हाँ, अब तोहार जान वान ना जाई, हाँ, फुफ्फा तुहें सौ चप्पलो मार दिया हिन और 2000 रुपयो ले लीन, हाँ, अब तू तनिको भर टेंशन ना हो, हाँ, लेकिन एक बात के ध्यान रख्या कि अब कुछ कहा ना, हाँ, नाहीं तो उपचार जौन किहे हैं कुल बेकार हो जाई, निरर्थक हो जाई, हाँ, और फ्री में सौ चप्पलो पाई जाबा और जौन है पैसो उतार चला जाई और कमो नाहीं होई, तो नाते केहू से कोनो बात ना किहो, ई चीज खाली हमरे तोहरे बीच में रहे, ठीक है बच्चा? अब चलित बा कल्लू बेटा, हाँ, चलित बा, काहे रुके के नाहीं चाही, तनिको भर एको सेकंड नाहीं रुके के चाही। ए फुफ्फा, वैसे आओ झूर झार, हाँ? अरे पनिया पी लो फुफ्फा, हाँ? पनिया पी लो। का करी फुफ्फा, हाँ, इच्छा ले नाहीं पाई बाय, हाँ, बहुत तेज तेज लग गए बाटे, हाँ, बहुत तेज मार दियो। या बचवा का करी, मजबूरी रहा, तेजे महर मरही क रहा, हाँ, तेजे मरही क रहा, जौन बर्दाश्त न कर पाओ, हाँ, काहे से कि इहे जवार में भा है शोर कि मुँह नाई देखावे क है, हाँ, खूब करियर करियर दिए क है, हाँ, लह दनादन, लह दनादन, ऐसे दिए क रहा, तो मजबूरी होई गए ना, बच्चा नाई जनतो तुहें हम अपने जन्म से अधिक मुहाइत है। ठीक है बच्चा, हाँ, और तू बैठा आराम करा, हाँ, तेल वेल लगवाई लिहा, मालिश कराई लिहा, और हल्दी प्याज लगवाई लिहा, अब हम चलित है। देखियो भाई बहन, देखियो, बुरे काम के बुरा नतीजा। हाँ, फुफ्फा के हम बेवकूफ बनाए के 1000 रुपया और लइके आ रहे हैं 3 रुपया के समोसा दई के, हम जानन हम ही होशियार हैं, लेकिन हमरे फुफ्फा तो हमहू से बड़ा शेर निकल गइन। हाँ, शेर के सवा शेर कहूँ न कहूँ मिल जाथिन। हाँ, तो भाई बहन, ऐसा आप लोग ना विचार कियो, ना हमार जैसे देह टूटा बाटे, वैसे आप लोगन के टूट जाई। ये ना कब्बो फुफ्फा लोगन के साथे कियो, हाँ, नाहीं तो एकर परिणाम बहुत उल्टा भी होई जाला, जैसे हमरे साथे भा है। तो भाई बहन, आप लोगन के वीडियो कैसन लगा, हाँ, कमेंट करके जरूर बताओ। आप लोगन के कमेंट करे से हमार हौसला बढ़त है, हाँ, और आप लोगन से हाथ जोड़ के निवेदन करित है भाई बहन, हाँ, आप लोग हमरे चैनल के जे जे देखत हो, जे सब्सक्राइब ना किहे हो तो सब्सक्राइब जरूर कर दो। हाँ, सब्सक्राइब किहे रहबो तो आपके हमार वीडियो हमेशा निरंतर पहुँचा करी आपके चैनल पे, तो आप देखे के पइबो। ए नाते भाई बहन सब्सक्राइब करब तो बहुत जरूरी है, और कमेंट भी कइ दिहो कैसन लाग वीडियो, और लाइक भी कइ दिहो भाई बहन। अब हम चली तनका अम्मा के लगे अपने, हाँ, हरदी पियाज लगवाई के, हाँ, दुरुस्त होई। हाँ, देह भर तो टूट गया फुफ्फा हमरे मार के हम्मे एकदम ध्वस्त कइ दीन। हाँ, लेकिन भाई बहन आप लोग हमार बात याद कियो, हाथ जोड़ के निवेदन है, जे जे वीडियो देखत होई सब्सक्राइब करब ना भुलायो। हाँ, और अगले वीडियो में फिर हम मिलित है। हाँ, तब तक के लिए भाई बहन चली हल्दी प्याज तेल वेल लगवाई।